गाँव के अखाड़ा में देखा था, हमार महारथी कूदे बिना तैयार हैं, सब खड़ा हैं लाइन से, बड़े बड़े महारथी और अखाड़ा कूदत हैं। और देखा के आगे जात है, वहीं पता चले। फिड्डी खेलता। का हो, तू नाहीं कूदत है? ना, डॉक्टर साहब, फिड्डी फ्री फायर खेलता। के? फिड्डी बा। कहाँ हियाँ फिड्डी यहाँ यार? तब तोहार भला करें। सही में बा। मैटर देखा, मैटर। कौन मैटर? मैटर कितना जाता है? जिला पंचायत के दहिना हाथ है। हाय हाय, और के के हाथ है? का हो यार, तू ही नहीं खेलता है नारायण? हम का करी यार, हम कूद नहीं पाते हैं। अरे तो केहू कोरा म कह दिया, लाइक कुदाई दे तो का? हैं? इनका लइ जाए तीन चार जने कुदावा हो, वह हुई लइ जाए के ओकरे बाद फेंक देवा करा। देखा लौंडो कितना मौज लेता है। ए जियो, ये तो यार मुंडो आगे के चला गए। ई कट गए एड़ी, एड़ी कट गए, एड़ी कट गए भैया। वाह, पहलवान जौन होता है, सबसे आगे जाता है मनीष सिंह भैया। तो गांव के अखाड़ा में कूद होता है भैया। और वीडियो अच्छी लगे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें, वीडियो का शेयर करें। और गांव का देसी आनंद दिखाता है, गाँव दिखाता है और खुदवैयो दिखाता है, गांव गदिलवो दिखाता है। इतने जने ना है ना, और जने यहाँ हैं। देखा, इनके मौज कूदत चला जाता है दुरिया तक, मौज लेता है गदेलवे को। एनहु खेलत हैं का? का हो सनी, तू वहाँ? देखे भाई बा, बहुत मौज लेता है गदेले। तो बहुत बहुत धन्यवाद, मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।